अम्मा बंटवारा कइ दिहिन ही। और बैंक में की 10 लाख हम्मे और 10 लाख छोटका के दे दिहिन ही। अब 10 लाख रुपया पाए जाबे, अब बढ़िया ऐशो के जिंदगी जीबे। कुछ पैसा लगाए घर बनवाए लेबे, बढ़िया, खूब बढ़िया आलीशान बखरी, ई खपड़ा सपड़ा में के रही। और थोड़ा थार पैसा जमा कइ के और लोन पैसा निकलवा लेबे चौपैया, और वही से अपन चलबे, ऐश करब और खाब, ऐश घूमब टहरब। अब काम धंधा झिनकू कई पप्पा के नाई करे क है। सब्जी बेचे वाला दुकान अब बंद कर दिए। अब बस ऐसे घूमे टहरे, हम तो मजे मजा है। और चौपैया लेके तो सबसे पहिले अपने नैहरे जाबे, ताकि हमरे नैहरे के सब लोग देखे तो, "हे, फलानी बहिनी चौपैया से आई ही, बहुत बड़ी आदमी हो गई ही।" अरे बड़का, पानी ले आ दुलहिन, पियास बहुत तेज लाग है, पी ली। अरे अम्मा, कहूँ गई रहा का? जब इतना तेज तोरे पियास लाग है। हाँ, हम बैंक का गए रहे। और छोटका के बुलाओ, तब बताइत है। छोटका, ओ छोटका, छोटका, ये अम्मा बुलावत ही। का हो जिज्जी, का गोहरावत रही? अरे हम ई कहते दुलहिन कि हमरे खाता में 20 लाख रुपया रहा और 10 लाख हम तोहरे खाता में ट्रांसफर कराइ दिया ना और 10 लाख बड़का के खाता में। अब दोनों जनी आधा आधा पैसा दोनों के खाता में कइ दिया ना। अब आपन आराम से ती करो धरो। कतना नीक हो तू सासू अम्मा, अतना नीक तो कोई के सासू अम्मा होबे न करी है। भला कोई आपन पैसा अपने पतोहन का भैया भला दियत है? अरे कोई नाई दियत है, लेकिन तू बहुत नीक हो, जौन हम्मे दुनो जन का आधा आधा रुपया दे दिहू। अरे दुलहिन, उ पैसा आखिर में चाहे जिंदे दी चाहे मरे दी, रहा तो आधा आधा तोहरन दू जन का, तो अपने जीते जी दे दिहन दू जन का बराबर बराबर। अब हमें कौनो चिंता ना रही कि हमार कोई के पावा के नाई पावा। हाँ, अब बढ़िया से तोहरे दोनों जनी करो खाओ, हम बहुत खुश रहबे, आराम से करत खात देख लेबे। तो ई ना सोचो सासू अम्मा कि हम पूरा पैसा कौड़ी दुनों का बांट बांट के दे दिहन, खेत पात बांट बांट के दे दिहन, तो हमार सेवा सासत ना होई। हमरे दोनों जनी बराबर करा जाई, बराबर। तुहे कौनो चीज के तकलीफ ना पड़ी। हाँ सासू अम्मा, तुम्हें कौनो चीज के तकलीफ ना पड़ी। ठीक है, जाओ दोनों जनी आपन आपन काम देखो, हम तनी जाइथे आराम करे। ठीक है सासू अम्मा, जाओ। अरे जिज्जी, देखत ही अम्मा कहिया कतना नीक ही, जौन हमरे सबके बारे में अतना सोचत ही। अम्मा कहिया कौनो तकलीफ ना देवा जाई हमरे सभे। आ चटकीलक बूढ़ा के देखो, चटकीलक बूढ़ा, अरे 10 रुपया चटकीलक नाई देवा रही, जवन है उनके, जवन सब अपने बिटिया के ढोई ढोई दियत ही। हाँ। हाँ छोटका, तब आपन अम्मा तो बड़ी नीक हइये ही। लाओ अम्मा लगे मिलाई और उन्हें खुशखबरी बताई। हमार सासू अम्मा अपने खाता में के सारा रुपया निकाल के हमरे और जिज्जी के खाता में ट्रांसफर कर दीन ही। अब हम कौनो बिजनेस करे वाली हन। बताई दी अम्मा के, अम्मा हमार सुन के ई बात बहुत खुश होई हैं। हेलो। हाँ माई, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। और ठीक हो बहिनी? और तबीयत पानी ठीक रहत है? बिटिया ठीक ही? हाँ अम्मा, सभे ठीक है, बस अपने हाल चाल बताओ। हाँ बहिनी, हियाँ सब ठीक है। और पहुना ठीक रहत है? हाँ अम्मा, पहुना हुना सभे ठीक है। एक बात कहबे रहन तुहसे। कौन बात बहिनी, बताओ? अरे अम्मा, यह कहत रहन ना कि हमार बूढ़ा हमार बंटवारा कराए देनी, हमार बड़की जिज्जी के अलग अलग कहीं अलग अलग हो जाओ, हमारी आखिरी इच्छा बाय। तो और खेतो पात अलग कइ दीन ही, ऊंचे वाला खेत बड़की जिज्जी दे दीन ही और खाले वाला खेत हम्मे दे दीन ही। और जवन नौका पक्का घर बना रहा, वहका हम्मे दे दीन, जवन हम रहत रहन। और ई जवन खपड़वा घर पुरनका रहा, एका बड़की जिज्जी दे दीन ही। और उनके पैसा में खेते में, हाँ, और उनके खाता में जौन पैसा रहा, 20 लाख जमा करे रही हमार बूढ़ा, और तवनी 10 लाख हमरे खाता में ट्रांसफर कर दीनी, 10 लाख बड़की जिज्जी के खाता में। तो वही कहत रहन पैसवा लगाई के और कोनो बिजनेस कराई देतन, तो चार पैसा मिलबे करत। तो कवन बिजनेस करेबो पहुना के यहाँ? कुछ सोची विचारी बहिनी? अरे अम्मा, यही कहत रहे ना कि ना हुआ तो कोनो बड़ी कपड़ही के दुकाने खोलाई देतेन, धीरे धीरे अपन चल जात। अरे तो का बा बहिनी, कोनो बेकार नाई है, चल जाई तो चल जाई। तो दुकनिया खोले खातिर कहूँ जगह वगह हेरियो? कहाँ खोलेबो दुकनिया उकनिया? कुछ जगह वगह हेरियो? और कहाँ से सामान वामान लेबो, माल वाल कुछ पता करियो? नाही अम्मा, अबहिन तो पठायन है, गए हैं। और कहते हैं अपने चौराहा खोलाई देते, तो गए हैं रूम वूम देखे, कहूँ मिल जाई कोनो ढंग के रूम तो यही चौराहा खोलाई देबे। चलो बढ़िया है बहिनी, तोरे चौराहा दुकनिया नाई है, एक ठो दू ठो है, और चली खोल लेबो तो। ठीक है माई, तब रखी थे फोनवा। ठीक है, ठीक है बहिनी, जाओ अपन काम देखो। चल जाई दुकान, धीरे धीरे बड़ी आदमी बन जाबे। हाँ। हे झिनकू बप्पा, तुहैं का हम मिनहा कइ दिहन कि सब्जी बेचे न जाओ? तू एकदम से कहिले होइ गयो, अतनी टाइम ले अभी बिछौनिए पे रहे हो। जब से तू दुकान बंद करे है, तब से कि तो दिन रात सोते रहत हो और कि तो बिस्तरा लगाए बैठे रहत हो और तुहैं कुछ करे के नाई रहत है। काहिल भैया, काहिल। अरे मलकिन, तो हम का करी? तू ही तो कहू रहा कि अब काम ना करो। अम्मा अतना रुपया पैसा दीनी, खावा पिया जाई, मौज करा जाई। अरे हाँ, वो तो बतिया ठीक है बाटे, लेकिन कौनो चीज के तुहैं टेंशन हो रहत है कि नाई? जानत हो, जौन अम्मा के खतवा में 20 लाख रुपया रहा, वो 10 लाख हमरे खतवा में आ जाए गवा है, 10 लाख छोटकी खतवा में है। अम्मा भेज दिहिन ही, जानत हो कि नाई? अच्छा मलकिन, अम्मा पैसा भेज दिहिन? हाँ, भेज दीनी पैसा। मोबाइलिया में देखेन है, मैसेज आएगा 10 लाख के। हमरे खाता में पड़ेगा पैसा। अरे मलकिन, अब पैसा आई गवा, अब कौन जरूरत बा ई कमाई के? चलो अब ईटा गिरवाओ, बालू गिरवाओ, सीमेंट सरिया लाओ, खटखटाए घर बनवाओ। और जाए के इमरजेंसी पहिया पहुँचो, फट दे चौपहिया गाड़ी बुक कराओ और लेके आओ, द्वारा खड़ी करो चौपहिया। और देख देख के टोला पड़ोसी जड़े। और दूसर बात, वही बैठाए के चौपहिया पहिया हमें ले चलो हमरे नैहरे। और वही चौपहिया बैठाए के अयोध्या जी ले चलो, दर्शन के आवा जाए। और जौन 2-2.5 लाख रुपया बचे, वहकर हमें जेवर गहना बनवाए दियो। हे मलकिन, 7-8 लाख रुपया लाग जाई गाड़ी में यहाँ, और 7-8 लाख रुपया लागी घर बनवावे में, और 2 लाख के तू कहत हू गहनो बनवाए दियो, तो कैसे कुल मैनेज होई? और कुछ रुपया तो रखे के पड़ी खाहू पिए खर्ची तो। सुनो, एक काम करो, घर बनवावे में यहाँ आधा पैसा लगाओ और आधा पैसा उधार लेके लगवाए दियो, अब बाद में भरा जाई धीरे धीरे। और हाँ, गड़ियो निकरवाई लेव लोने पे यहाँ, आधा पैसा भर दियो, आधा पैसा लोन पर रहाई दियो, ना भरो, और धीरे धीरे वहाँ भरा जाई। धीरे धीरे भर दिया जाए, जाने ना पड़ी हमें सबका। अब आधा पैसा खाता में जमा रहाई दियो, वही पैसा का खावा पिया उड़ावा जाई। हाँ मलकिन, अबहिन का तू जाए बढ़िया दिमाग लगाए पायू, ऐसे करे जाए। अब बैठा का हो, जाओ यही लागे लेके आओ फोर व्हीलर। हाँ, बैठा ना रहो। अरे बहिनी, बूढ़ा हमार अतनी नीक रही, इकट्ठे 10 लाख रुपया दे दिहिन, अब तो मौज का जाए मौज। अब फोर व्हीलर आ जाई, फोर व्हीलर में बैठ के मेला देखे जाब, बाजारी जाब, घूमब, टहरब, एंजॉय करब, आहा हा, अब तो मजे मजा। हाँ, हमरी सास हई देवता समान, ऐसे सास सबका मिले। हाँ, हमरी सास हई देवता समान, ऐसे सास सबका मिले। बहू और बिटिया में भेद नहीं करें, सबका मिले, सासु हई देवता समान, ऐसनी सास सबका मिले। कहो हे कल्लू बप्पा, जानत हो, जौन अम्मा कहत रही पैसा दिए 10 लाख, उ आज हमरे खतवा में भेज देहिन ही। अच्छा, भेज दिहिन अम्मा? ई बताओ, रुमवा मिला कहूँ दुकनिया खोले के लिए, देखियो? नाही, अबही मिला तो ना है, बातचीत चलाए हन, जैसे मिली तैसे बताइब। बढ़िया दुकान हेर लियो, जहाँ बढ़िया से बिक्री होए, वहीं दुकान खोल लिया जाए। और काउंटर वाउंटर बनावे के बात करो, दे दो काउंटर वाउंटर बनाई दे। और कपड़ा उपड़ा कहाँ से लावे के बा, सब कुछ बात बतकही कर लियो, ताकि अब देर ना हो, जल्दी से दुकान खुल जाए। बढ़िया रूम हेरो। ई जान लियो, अम्मा आपन और बाबूजी के पूरी जिंदगी के कमाई दे दीनी हमरे सबका। अब ओका कौनो बढ़िया जगह लगावा जाए, ताकि ओसे हम लोग आगे बढ़ा जाए। हाँ मलकिन, ई बात तो तू सही कहत हू। अम्मा बाबूजी बहुत मेहनत से इतना रुपया बटोरे रहे और पूरी अपने जिंदगी कमाई हम्मे लोग का दे दिहिन। जैसे अम्मा हमरे सबके ताई इतना सोचिन ही, दे दीनी पैसा, उ पैसा हम लोग नाजायज ना जाए दिया जाई। उ पैसा लगाए के हमरे लोग कमावा जाई, आगे बढ़ा जाई। चलो ठीक बा मलकिन, जाओ तो खाना पानी बनाओ, अब हम जाइत है, फिर कहूँ रूम वूम देखित है, बातचीत करके तब फिर आइत है, देखित है कहाँ मिलत है कहाँ ना आए। कलिया तो अबहीं कहूँ नाहीं मिला रहा, आज जाई देखी। ओ झिनकू का अम्मा, झिनकू का अम्मा, देखो तुहार आइगा कार। अरे अब जाओ, आरती के थाली वाली लेके आओ, पूजा पाठ करो कि खाली खड़ी रहबो? अरे हो, देखो झिनकू बप्पा, हम तो कोही के यहाँ बतइबे नाई करे। रुक जा, जाइथे बला लेके आइथे, अम्मा के बला लेके आइबे, छोटकी बला लेके आइबे। आ जाइथे टोला पड़ोसी में सबका जनाइबे, ताकि आवे हमार फोर व्हीलर देखें। यही सभे सोचिहैं बहिनी कि इतना जल्दी एकर घरो कैसे बन गवा और फोर व्हीलर कैसे ले लिहिस। अरे बहिनी, हमार तरक्की देख के मनई जर के कोयला हो जइहैं, कोयला। हे भोलेनाथ बाबा, गए हैं एक जने हमरे, बढ़िया से दुकान उकान कहूँ मिल जाए, रूम वूम, दुकान उकान खोल ली। माई हमार पैसा दीनी, वो पैसा कोनो बढ़िया जगह लगाए दी, ताकि हमहू लोग कमाई धमाई तरक्की करी। अरे हे छोटकी, ते हियाँ बैठी ही? चल। अरे बड़कऊ तोहरे फोर व्हीलर लाए हैं, चल देख पूजा पाठ करा जाए, चल। चलो जीजी, चलो, चले थे। जाई तो यहाँ खेत पात देख आई। गैया खड़ी ही, बड़का दुलहिन कहाँ ही, देखात नाई। बढ़िया गोहूँ जाम है, और 2 रोज बाद सींचे लायक होई जाई। हे अम्मा, अम्मा हो, ई तू खेतवा में का करत हो? अरे, अरे बहिनी, खेतवा में के जाई, लहसुन वहसुन भौर देई, और यह गोहुआ हुआ देखत रहन। अरे चलो, गोहूँ वहूँ देखो बाद में, लहसुन वहसुन भौरे बाद में आयो। अम्मा हो, आज हमरे चार चक्का गाड़ी आइल है। चलो पहले पूजा पाठ करो, तब आयो, बाद में करे भयो। चार चक्का गाड़ी आइल बा? हाँ अम्मा, चार चक्का गाड़ी आइल बा। आज हम बहुत खुश हन। चलो जल्दी से पूजा पाठ करी, खवाई तुम्हें मिठाई उठाई, चलो। चलो, चलो, चलित है।